मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज। गजब पगला पान दइया नावत हो, गूंग बहिर हन तौने पे गचा गच मांग भरत हन। ई कुली बिना गूंगे बहिरे बहुत सहूर रहत है। पता नहीं कहाँ चली गइन हमार ननद रानी। सोचत ही बोलाइ के बतियाइ लेई, अब ओनहु सियान होत हइन, अब बूढ़ा नाई हइन, त हम बड़ होई के नाते हमरे ऊपर जिम्मेदारी बनत है कि उनकर बियाह गवन समय पे कइ देई। आजकल के जुगउ जमाना खराब बा एतना, का होइ जाता, देखत ही सब भाग पराइ जाता। अब बेचारी उहो सियान होइ गया बाटई, अब का कहे का भौजी हमार बियाह कराइ दे। ए बिट्टी, अइ तनी इहाँ आउ तू। पूछी आवत है देखी। भौजी। हाँ, इहाँ आवा। का भवा भौजी? का भवा, जरूरी बात करे के रहा तोहसे। का बतियाए के रहा? इहे कहे के रहा कि अब सोचत ही तोहार बियाह गवन कइ देई। अबे इतना जल्दी बियाह गवन करबू? कवन उमर बा हमार करबू? अरे 25-26 साल क होइ गए, अबे उमर नाई ना। हमार सब बियाह 18-19 साल में देखत हऊ होइ गया रहा। लड़के उड़के पैदा कइ देहे हम सब दू दू तीन तीन ठी। तहार होइ गया रहा ना, अब लेट होत आटे त हमार रच के लेटे करा। अरे नाही दीदी, देखा का हवै कि गाँव देश अच्छा नाई ब्या। सियान बिटिया हऊ, परी रहबू, सब ताना मरही। अरे उनकर बिटियवा, उनकर महतरिये चली गई, भौजइये बुढ़वावत हइन, रुढ़वावत हइन, बियाह गवन नाई करत हइन। समय बियाह गवन होइ जात है ना, त अच्छा रहत है। बिहान के तोहरे लड़के उ बच्चा न होए, लेट होइ जाए त। अरे भरोसा नाई बा का हमरे ऊपर? अब भरोसा काहे नाई बाटे, कुल चीज समय से अच्छा लागत है ना। अब बुढ़ाई जाबू, बिहान के डॉक्टरे के हियाँ जाए के पड़े, लड़की बच्चा न होए तब। अब तू 30 साल क होइ जाबू त लड़कियो त 35 साल के मिले। एक जगह देखे है, कहा त बात करी। तोहे टेंशन लेके जरूरत नाई बा, अबे कुछ दिन रुक जा, समझा? अबे हम खेलत खात हई तब से वहाँ बियाह करबू? देखा बिट्टी, अगर तोहरे नजर में केहू होए, केहू से प्यार करत हो, त उहउ बतावा, बातचीत करी तोहरे भैया से। केहू बा नाई भौजी, झूठे इल्जाम मत लगावा। हम कहत है ना, अबे शादी बियाह हमार मत करा। इल्जाम नाई, हम त बस पूछत है, केहू होए त बतावा। अरे आजकल सब अपने पसंद के करत है, तोहे केहू पसंद होए, लड़किया ठीक रहे त उही से बियाह कराई देब। का तू जानत हू का हमरे दिल क बात? केहू के पसंद करे है, कहत त है ना, केहू के पसंद नाई करे है। अबे हमार करे के मन नाई बा, कुछ दिन रुक जा। माई नाई बा त ऐसे भगावे बिन सोचबू? अरे माई नाई बा तबे त सोचत ही, अब नान पड़ोसी गाँव देश रिश्तेदारों में फुआ उआ फोन करी, कहीं बिट्टी के बियाह कई नावा, कई नावा, बुढ़वावत हू, ई ऊ, हमें 10 बात सुने के परत है ना। अब देखा हम सबे दुनो जनी है, तोहार भौजाई, हमार सबके जिम्मेदारी बनत है कि अच्छे से तोहू कौनो अच्छा घर दुआर मिल जाए, कम से कम ऐसन घर दुआर देख ताक के कई दे, तोहे कबहू दुख ना होए, नहीं त हमें से तकलीफ होए, तोहे तकलीफ होए त। चला इतना कहत हो त देखा अब का कह सकीत है, जब जिद्दियान हो कि करहक बा, करहक बा, त कई डाला। अब देखा आज नाई त काल तोहे बियाह करहिन के बा। हाँ सही कहत हो, जब इतनी बात बा त कई डाला, कौनो दिक्कत नाई बा। ठीक बा, चला हम एक जगह देखे हई, फोटो मंगाई थे तब तोहे देखाई थे ना। हाँ हमके देखाई दू, हमें बढ़िया लड़किया चाहे, एकदम गोर चिट्टा, ई नाय कलेड़ा लियाई के रखी। अरे नाही, हमहू देखिन ताक के करबै कि इतनी निक हमार ननद बा त ऐसे केहू लाए बान्हि देबै क्या? हाँ, ई मारी पहिले तोहे समझाए देत हई, बढ़िया निक क ढूनू। हाँ, अरे ननद बेझिझक, तू एकदम बेझिझक कहा, हम एकदम बढ़िया लड़किया ढूंढब, एकदम इंद्र का पारा, तोहरे बगले खड़ा हो, गाँव भर एकदम अजोरार हो जाए। हाँ, तू सही कहो, अगर अच्छा ढूंढबू त एक दरिया मान जाब, और ना ढूंढबू ना त हम माने वाली ना है, समझ नहीं, अच्छा करब, देख ताक के करब। ठीक बा, जा तू अपन काम कइले। ठीक बा, जात हई, ढूंढू त बताऊ। हाँ, ठीक बा, फोटो सोटो मंगाउब त बताउब। चली छोटकी के बताई देई। का छोटका पीटत हू का? हाँ दीदी, हम कहे कि पीट ले, चूरा कुटाई जाए। हाँ, सही बात हवे, पीट पाट ले, चूरा कुटाई जाए, अगवई त अच्छा रहे, पोहा सोहा बनवई के होइ जाए। हाँ, तब का न? बहरे से खरीद के आवत है, देखत हऊ, 100 रुपये का आए है, तनिक पैकेट में देही। हाँ, अउ केहू कटबऊ न करे। अउ घरे के चीज रहत है, सोन सोन आवत है, गजबई गुड़ नाई, दूध नाई खाए में मजा आवत है ना। तब का न, चाहे जब मन करे तब खाई ले। ई कहत रहे छोटका ना, जवन अपने नैहरवा में एक लड़कवा देखे रहू दीदी बिदा। हाँ। त पता करा, अगर उनकर बियाह गवन अबे न भा होई, त दीदी के फोटोइये भेजें, देखाई देई। अबे त बियाहवा नाई भवा बा, गई रहे नैहरवा देखे रहे हैं। अबे बियाह नाई भवा, मंगाई लेत है एक फोटो न मोबाइली में। अब पूछे है काहे, हम तोहार बियाह गवन सोचत ही कई देई, त कहत हइन महतारी नाई ने, त तू सबे अबहीं भगावे चाहत हू का? अब देखा छोटका, हम सबे उन्हें बिदा उचित ही सोचब न। समय बियाह होइ जाए, आजकल कमाई धमाई बा, कल का न रहई, समय केकर कब खराब होइ जाए, के जानता? हाँ, तब का ना, रोज उल्टा ही सोचत हिन। हाँ, वो सोचत हइन खेदहिन कह के था, बिना खेदब हम सबे। तब एक कई हमरे सबके ननद, हम त सोचत हई केतना यहीं रहई। अउ तोहरे नैहरे वाले निके हन, गाँवो देश निक बा, सोचत हई उहीं कई देब, नजदीकउ रहे। हाँ, जब कुछ परे बर्थडे उड्डे एनिवर्सरी तब आनी लेवा जाए ननद रानी के। हाँ। हाँ। हमहू जाबै, अपने माई से मिल लेबै, ओनहू के लिया लेबै। हाँ, और हमहू सोचित है कि अब अम्मा नाई हईन त कम से कम हमहीं सबे अइसन करी न कि उनका अपने महतारी क कमी न होइ पावै। हम त पुछबो के छोटका कि केहू के देखे होवा, पसंद करे होवा। आजकल जनतइ हउ सब बतियात बतियात रहत हन, त कहत हन हम केहू से बतियाइत ओतियाइत ना, जनतइ हउ अपन ननद नगद बा। हाँ, तब का न। इहे आन के ननद हइन, देखत हउ भाग पराई जात हइन, 10 जने से बतियात हइन, चूरन देत हइन। तब का न, रोज रोज तकिया के नीचे खुसुर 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 करत रहत हइन सब जने। परोसइ नाई देखू भाग गइन लल्लन बिटिया। हाँ, तब का न, बम्बई में अपने चचा के बेटवा से कइ लिहिन। अरे चुप रह तू, तू त एकदम धोइ देत हू। अब हाँ सुनि लेइहीं, चरचर चरचर कइ चढ़ बैठी ही। हाँ, कहै ला नाई है, लेकिन कहत ही नो। हाँ, उहइ ने बोलै ला नाई है। आन के कुकुरिये गुन बताओ, अपना कुकुरे चोथवावै, वैसे ही हाल बा। उनकर बिटिये भल भैंस घर में बियाह कइले हेस, लेकिन आन के बिटिया के ताना मार के धई नहीं ही। बोले बिदा मार करे रहत हिन। आपन ननद एक चीज करिन, हमार सबके बेइज्जती त नाई कराइन। हाँ, तब कन कराबो न करिही, अब ऐसे ही फरहरे बियाह कराई के निपटाई दे। तबई सोचत ही न, समय बियाह गवन कई देबई त ठीक बा, कब केकर मन बदल जाए। छोटका आजकल के जुग जमाना जनतई हऊ। तब का न दीदी। समय पे बियाह शादी कई देबई, लड़कियो बच्चा होइ जाए, अब उमरऊ होता, उहई कहे बिहान के लेट होइ जाए। अगर हमहू सबके का रखे न रही, बिहान के लड़किया बच्चा न होई, होई उमर ढेर होइ गवा। हाँ, तब का न, कहीं सब जने गिरवाए रही। अच्छा, पर तू त तहार सोचा ही अलग बा। गिरवाए रहिन, मेरवाए रहिन करत हूँ। देखत हऊ, आपन ननद 25-26 साल के होइ गई, कौनो लड़के से बतियान तक नाय, अंड संड बोलत हऊ, नीक लागता? अरे नाही दीदी, कहा त ये सब जने के मोह आवे कहिन देही, और लड़किया बहुत नीक बा है, हमरे गाँव के त हऊ। और ढेर दिन बियाह ना करब ना, त सब कहीं कौनो एकरे में कमी होए, तबई कौनो पूछत नाई हन। हाँ। इहउ त गउँवा देसवा कहे। आजकल मनई घरे से नाई, गाँव देश रान परोसी से परेशान रहत है। हाँ, हमई सबके कवन तकलीफ बा, राखे रही दसन साल अबई। लेकिन बियाह गौन समय पे होइ जात है त नीक लागत है, त तू बतिया द, हम पीट लेत ही। ठीक बा है दीदी, नहीं त फोनवा ले आई तोहई बतियाए ला जवन होई। त आए त तोहरे नैहरे वाले हन, तू बतियाबू, तोहई जानतन, हमई के जानता? जा लइया मोबाइल बतिया द, हम पीटत ही। ठीक बा है। हाँ। देख ताक लेई, बियाह कई देई नंदे का, ठोकिन बजाए के करब, ऐसे न चाहे जेका बान्हे देबै। एक एक त हमरे ननद बा, ऐसन जगह बियाह करब कि खुशी रहे, नहीं त बार बार लुगरी लइके पहुँचिन रहे त का मतलब? हम ए दीदी, अबे रुक ही जा, तू मुँह फोड़ देबू का तू? नाही बहिनी, एक दइया याद बा, आँखी में हमरे धान चला गा रहा, उल्टा ही भागत भागत कोने चला गा, कितना परेशान भए। हाँ। हाँ। हेरा। इहे हउ ना बीनू लिखा बा? अब पढ़े नाई हउ का बीनू लिखा बा? लिखे त बा, लगावा। देखा घंटी जाता? जात बा है। बतिया ले पूछे। उठाउ उठाउ नाई बाहिन, काम धंधा करत रहथिन ना। धान काटत होइहीं सब। हेलो, हाँ बिट्टी, खुश रहा। बड़ी संस्कारी बा है उनका बहिनिया। हाँ, त अपने के नाई सबके जानता हूँ का? हाँ बिट्टी, सब ठीक बा है। और तोहरे वाली सब कैसे बा? मुद्दे प आवा छोटका। हाँ, आवत ही है। अब हाँ पूछे लगबू का बना बा, कवन सब्जी बनी बा, के छौंका बा कि नाई, मुद्दे प आवा। चुप रह तू, सबकी नाई, हम नाई है, इहे पूछे लागी। हाँ, बड़ी ललचाई हऊ तू। हाँ। हला दीदी, तोहई बतिया ले तू ने। हेलो, हाँ बिट्टी, हाँ खुश रह, खुश रह। कहत ही अपने मम्मी के फोन दे तू। हाँ, अरे हम सड़म्फा के जेठान बोलत ही। का दीदी, तोहऊ असली नाम लिखा अरे सब चीन्हे, सड़म्फा कहब त असली नाम त के जानत तोहार। हाँ बिट्टी, अपने मम्मी के फोन दता। हेलो, हाँ, पा लागी अम्मा। कहत रहे, अपने बेटउआ के फोटो भेज दे तू। उहई जौन एक दइया सदिये बिदे नाई बात भ रहा। हाँ, त फोटो वोटो भेज दे तू, अगर हम सबे के जमे ननदियो को अपने देखाई देई, अगर पसंद आई जाए त बात आगे बढ़े। नाही, नाही, देखा, जब ला उ फोटो देखाइ के पसंद न कइले ही हमार ननद, तब ला हम सामने से देखी तकवा न करबई। हाँ, जानत हऊ, हम सबे अबे उही में जियत ही। अब हमार ननद कहथिन, "भाभी, जैसी तू सबे कइ देबू, आँख मून के हम कइ लेबई।" अब लड़किया लुड़की सामने से देखिहीं, तकिहीं, पता चला जम गवा, त हमें सब कोहर कइ देहीं, ओही सबे बतियाई लगिहीं। ठीक बाटे, इही नंबरवा फोटोइये भेज द, हम देखाई देई, आ हमहू भेज देत ही अपने ननद का। हाँ, ठीक बा, पा लागी। का सड़म्फा बतियानू नाई तू, हमें थिमाई दिहू। का भवा दीदी, तू बड़ बड़वार हऊ ह, तू जानत हऊ। हाँ, ठीक बा, कहीं न रुका, 5 मिनट में भेजित बेटउआ से मंगाई के। दिल्ली रहत ह का लड़कवा? हाँ, तब का न, खूब कमात ह, 20,000 महीना। 20,000 का खूब बा, आजकल 20,000 के मेकअप वही चुकी जाए। 20,000 कमात त बहुत कमात ह, भाई ओई हन कि नाय ओकरे? हन तउ। आ खेत कियारी होए, एक आध दुई बीघा, तबई बियाह करब नंदे का। हाँ, तब का ना, हमरे ओरी सबके खेत कियारी बा है। अब देखा, खेत कियारी कम से कम रहे त खाए जीत लेइहीं, 20,000 कमात त। अरे, आगे चल के औरउ कमइहीं, के जान कमातइ होई, नान्हइ से रहा है, तब से कमात हऊ। अरे, आपन ननद खुदई कमइहीं जइहीं। हाँ, तब ओनहू में त गुन बा, सिलाई बुनाई कुल चीज सिखाए है, आपन करिहीं। का दीदी, तोहउ बौरान रहत हू, हर एक बाते पे जुए बीनत रहत हू। किलान बा, पुल किलनी ऐसे चुअत ऊपरे ऊपरे रेंगत त निकाल दे है। अच्छा, बहुत रेंगत है। हाँ, दा मोबाइल ये जाई धई दे, तू पीट ला। ठीक बा। हाँ, वहाँ फोटो आए दिखाई दे। पहले वहाँ का फोटो आवे दे, यहाँ के लकिया, लकिया बताओ। का कराई दीदी? हाँ, लाक लगाई दे हो, सोचा तू केउ खोलिन ना पावे छोटका। फोटो आए ना देखावे के बा दीदी के। इनका त और हमार लाक लगा के चली गइन, अब उही में खोदिहीं, कई पैसा रखे हइन, काउ करत हिन, कहाँ कहाँ फोन लगावत हिन। हमें त लड़किया ठीके ही लागत, तरज के सांवर बाटे और का। अब बहरे रहत ह, शहर में रहे, अपन गोराए जाए, बिट्टी लाए त ठीके ही लागत। सांवर भल भैंस बा, कमात धमात, घर परिवार नीक बा, और का चाहे का, गोराई लेके चटिही क्या? ए बिट्टी, ननद रानी। आवत हई। आई इहाँ आवा। हे देखा लड़किया के फोटो आइ बे तोहई बिदा, हे देखा कैसन बा। ई त कल्लेड़ा बा, गोबरे जैसे, ऐसे करब हम शादी बियाह? अरे कल्लेड़ा का बा, इतना निक अंदाज चियारे बा तोहऊ। हम न कइ पाउब, गोड़ हाथ सी कस, गाड़ बंदूक कस, उहै हाल बा। अरे मोरे माई रे, नीक बा, 25,000 रुपये महीना कमात है, ननद ओनद एक्कौ नाई हइन, दुई भाई हन, अच्छे से रहबू मस्त से, छोट परिवार नीक परिवार रहे। हाँ देखा, हमें तेल मत लगावा, हम कह दिया ना, हम ऐसे न करब गोरहवा से, एकदम कल्लेड़ा बा है। हमके देखा त हम कितनी सुंदर का हई, छछुन्नर ढूंढे हऊ है। अरे यार, चल ना करबू तू ना। नाही, हम ना कइ पाउब, हमें ना सुन्नर लड़किया तोहके कहे रहे ना, गोर चिट्टा ढूंढे, ई का लइके आऊ हो? अच्छा, ई बतावा, देखे में नीक रहे, कमाए धमाए ना चले तो है? नाही, कमातउ रहे, कमाए तबे हमार फैशन पूरा करे ना। हाँ, इहा तोहे कमाहू वाला चाहे, निकेउ चाहे, त इतना जल्दी मिले। चला, हम अगुआ से बतियाई थे, दूसर लड़किया हेरी थे। हाँ, तब का दूसर में जोन कमात हो, सुंदर देख, देख ले। अरे, का देखी, दाँत चियारे बा एकदम। रच्चौ अच्छा ना गोबरे के दइया। अच्छा, ठीक बा, चल, हम दूसर देखी थे, जात त हबे करी, हम ना पसंद करब एके। हला ला, एक्कई दइया हमार ननद रिजेक्ट कई देहेस। सांवर तरज के हमहू के लागत, ऊपर से नदी गाड़ू दाँत चियार फोटो भेज देहन। इनाय के कौनो अच्छा फोटो भेजी, हियातई फोटो भेज देहन। दतवा बंद रहत त निक रहा, अब मोहे भरे में दतवा चमकत ही करे हन। चला छोड़ा, दूसर देखी थे। लड़िका अइसन देखे हैं कि अनियारे में न ढूंढते रह जब, टोते रह जब, तौ न मिले इतना कल्लेड़ा। हमार सहेलिन के इतनी बढ़िया बढ़िया दुल्हा हैं कुल, और हमार कल्लेड़वा ढूंढत हैं, उन्हें हंसही, कैसन दुल्हा हम पाए हैं। कैसन दीदी बरबरात हऊ, कपड़ा चौपत हऊ त? बरबराई न त खुश होई, अइसन लड़िका भेजे रहू है, तोहरे समझ में ना आया त जैसे अपना हो वैसे भेजे रहू है। का भवा, पसंद ना आई क्या? गोबरा हंसत रहा, एकदम कल्लेड़ा के दाँत चियारे रहा इसे। बढ़िया। तू त और तोहे का जनी कैसन लड़किया पसंद आए। तोहार आँखी फूट गया बा का? कितनी सुंदर का हई हम, त सुंदर का दुल्हा ढूंढे ना, काहे छुछुन्नर ढूंढत हऊ? हाँ दीदी, सुंदर के ढूंढब, हमका लागती तोहे पसंद आ जाए उ। हमें नाय पसंद आए, तोहरे नैहरे ऐसे मिलत हन का? रच के सुंदर ढूंढ के लियावा। नाय ढूंढे के बाद मत ढूंढा, समझू? हमार माई नाई त ऐसे ढकेला मत हमें कल्लेड़वा के सहारे। ए त और बार बार, बार बार करत रहत हन, सांसो ले लेवा करन रची। बरबराबइ ने, अइसन लड़िका ढूंढत हऊ, तहार तो होई ग बियाह, जेकर नाई भर उहइ जानत है। अरे पैसा वैसा वाला बा है, या सोना चांदी से ना लादे रहे। हमें पैसा न चाहे, समझू, रचका कमइ कमाई, लेकिन लड़िका सुंदर का चाहे, समझू कि नाई? खेत ओत खूब बहाई है। अच्छा, हम जाबे खेते में निरावइ गोड़इ का? फैशन करे जाब कि निरावइ गोड़इ जाब? उ नाई कहत है, निरावइ गोड़इ के नाई कहत है, ये घरौ दुआर बड़ा बा, पैसा खूब कमात है, सोना चानी ओकरे खूब बा है, ये लाद देतो है, खेत कियारी बेचू खाऊ। चुप रह तू, ओकरे साथे हम चल न पाउब। लोग देखी न हँसही, कही हो देखा कल्लेड़वा के मेहरारू, देखा तनी सुंदर कल्लेड़वा जाता। आउ है, हम न कह पाउब। इनकर त और मुँहइ नाई सोझ रहत, जैसे इनकर माई रही न वैसे ये है। जाए दे, तब नाई पसंद आई त अपने मन का हेर ले। मार ले झाड़ू ओड़ू, दू ठे बर्तन बा है, उहउ मांज लेई। कुल हमहीं करी, ओता बौरान ही ने का जनी का बार बार, बार बार करे हैं, बर्रई की ना, जैसे बर्रई छत्ता लगाए बा है। हे छोटका। का दीदी? का भवा ननद से तू बतियानो, पसंद आन कि नाई? अरे चुप रह तू बहिनी, कहत हन दांची आरे रहा है, कल्लेड़वा, कल्लेड़वा कह के हमार दिमाग खाए लग गई। हमहू से कहत हन, ये कल्लेड़वा से बियाह करबै क्या? हाँ, बार बार, बार बार करे हन, चार ठे कपड़ा ले हन, चौपता तहिन। तो चला जाए दे, तू रहे दे, हम अपने नैहरे कौनो बढ़िया देख लेत ही। हाँ दीदी, तोहरे नैहरे होइही कौनो बढ़िया, त हेरी ले। हाँ, ठीक बा। चल ते बटोरत है, बटोर ले छोटकी। जात ही हम बात करित, कौनो नैहरे होई, फोटो वोटो मंगाई देखाइत है। हाँ, जा दीदी। अंगनवा में नाई देखाने है, फोटो जात है देखे, अब हमरे मोबाइल लेइही और उही से टुनकइही, हमार रिचार्ज खतम होइ जाए। अंगना में देखे होतिन त कहबो करी, त बर्तन सर्तन मांजे बिदा निकल लिहिन तब से क। अब ई ना दीदी के पसंद आई जाए लड़किया, ई उनकरे एकदम जोड़ तोड़ के बा, गोरऊ के बाटइ, मोटऊ बा, एका त पक्का ओ ना ना कही। ए दीदी! का भवा? आवा, आवा, तोहरे जोड़ तोड़ के मिलब लड़किया, एका तू नहियाइन न पउबू। रुका, आवत हई। आवा, आवा, देखा। देखावा। ई दीदी, ई देखा। अरे बाप रे, कवा कलेड़ा रहा, ई गदहा के दइया बा है। आ गदहा का बा, मोट बरची ठीक बा। हमके ना चाहे, ऐसन लागत 9 महीना के लड़िका होवइया बा। आ तोहई का चाहे बहिनी, केतना निक त बा, देखा कैसे मस्त मुँह बंद बा, स्माइल करत। अरे त गदहा के दइया बाटइ है, हम ना करब एसे शादी बियाह। हम देखत हउ एकदम मॉडर्न है, है उ गदहा से करवबू हमार शादी? आ गदहा नाई बे, निक त लागत आटइ है। अरे 9 महीना कैसन लागत, पेट फुलाए बाटइ है, और मूड़ देखा तो चंगलाहा बा एकदम, जैसे ओकर माई मर गई बा है। अरे होई सकत है माई बाप के मर गए होई, सुत्ते रही रहा होई। अच्छा, तेरही मनावत रहा का? आ चंडा छोलाए बाटइ बाहर त होबइ करे, अउबइ करे। अरे मोहन सिंह रस बा है, हम ना कह पाउब। अरे ई 50,000 कमात है दीदी। 50,000 कमात, तोहके कहे रे पैसा वाला ढूंढू, सुंदर ढूंढू, छुछुंदर मत ढूंढा, बार बार छुछुंदर ही ढूंढ देत हऊ। कौनो करिया त कौनो मोट, कौनो हे बहिनी, हम तो उबियाई जात ही तोहे लड़किया देखा देखावत। चल तही एक परोसे एक जनी हइन, कह देत हई, उन्हें रची पातर चीतर गोर के निक के देखावा, पातर रहे चले ना। रचका ज्यादा न पतरे रहे, न ज्यादा मोटा रहे, बढ़िया रहे। रचका देखा भौजी हो, ऐसे करबू, माई नाई बा त। अरे, इहे ताना मार देथू, माई नाई बा, माई नाई बा। हाँ, त इही के माई नाई बा, रचका बढ़िया से ढूंढा। धाय धाय देखावत ही कि महतारी नाई बा, कम से कम हम सबे निक कइ देई, जौने तू अच्छे से रहा। चला, हम दूसर देखी था। हाँ, ठीक बा भौजी, हमार हऊ ना, बढ़िया से ढूंढा। हाँ। हाँ, बढ़िया से ढूंढू ना। ठीक बा, जा पढ़ा लिखे तू। हाँ, ठीक बा। अपना नाई देखत हइन है बाउनी ये सहिन, वही हाल बा, कहाँ नाई बाटइ है। बाप मरा अन्हियारे में, बेटवा के नाम पावर हाउस। बूढ़ा चली गइन, ऐसे ऐसे करत करत, त इनका कन्नी के हाथ से सलमान खान लइके आई। ए झुल्लुर बाऊ, पड़ोसन, यहाँ आवा तनी त। अरे, आज सूरज भगवान केहाँ से निकला रहेन? पच्छू से। बड़े दिन बाद देखानु दीदी। आ का देखाई, आजकल तू कढ़ी ओढ़ी बनाई लेथू त छौंकई नाई मारतू, हमरे ओरी महक जात मांगई चली आऊ। अरान परोसी केहू के भाहन खोबई करिही। कोनो काम रहे का? काम रहा तबई न आए है। अच्छा, कोनो काम रहा तबई देखात हुए हर। देखा बहिनी, इतना फ्री फंड नाई यही कि सबकी नैया गली गली दरे दरे चटुआही करी, है कि नाई? ऐसे तोहरे छोटकऊ रोज आवत रही ना, बोनहु नाई अउतिन। आ जानत हू आजकल सब भूत प्रेत दई देत है खाना फाना मिलाए के, कितना भोग रही छोटकी के, हमरे लड़की बच्चा नाई होत रहा। तोहई सब में से केहू दई दे होए, आ तोहार बूढ़ा त एतना ओझाई बाई दाई करत हिन, और के देबा? देख तोहे नेवर ना लागई, हम जौन कही त मोहे प कही थे। ऐसे कैसे बोल दू दीदी, इतना दिन तक खात पियत रहू है, तब ना आई भवा। तू है त गलती कई देहे, जिभिये ना माने, चटुआही करे त इतना दिन भोगे। अब देख हम गुरु खिए जाइत है, बाबा कहत हन केहू खिए चटुआही पछुआही जिन करा, लवांगे मिला के नावा रहा लड्डू में चोक के दिहा करा, बतावत रहन। हाँ, जवन रड़वा देहे हो उहे जाने। हाँ, उ त जनबई करे, अच्छे से जानत होए, अगलेन बगले होए कतऊ रड़वा। देखात नाइन, ई कहत रहे तो हई, तोरे नैहरवा एको लड़किया उड़किया होई, बताओ, तू अपने ननदिया के शादी कई देइत। आ लड़िका त हमहू हेरत हई है। आ तोहू करबू का? दुई बियाह करबू का बहिनी? अरे बाप रे, हऊ मोटका भैंसवा से कराई देई, काहे के ननदिया के बियाह, हमार बदला पूरा होइ जाए। हाँ दीदी, लड़िका बाहेन ने। मोट मोट ना चाहे लड़िका, एकदम पातर चीतर चाहे। मोट के खे है देखा। एका देखाए है त कहत हइन मोट के बा, जैसे 9 महीना के लड़किया हमैया बा, चोंडहउ बा, माई बाप के तेरही करे बा, का मार सुनाई नाइन है, एकदम पातर रहे, गोर के रहे, मुड़े में बारह रहे ने। अइसन बताऊ, पातर चीतर रहे चले, नंदऊ मार देखत हऊ पतरे चीतर रहीन। हाँ। बाहर दाऊ लड़किया देखा, बात करब नैहरवा अपने हम। बात करू, हमरे हियाँ आऊ फोटो वोटो लइके। चला ठीक बाटे, टाइम मिले त आइब। ठीक बा। और टाइम का मिले? जात हू का नौकरी पे, दुबई जाबू? नौकरी पे ना जाए, लड़किया बच्चा है, जानत हू सबेरे बस कर रे, केतना पैदा करत है तई। जब आवत हन देवर तब एक दई चला जात हन। बस कर, केतना हवा बे? आ तोहार का पिराता? अरे हमार का पिराता? 5 बिस्सा तोहरे खेतई बा, बिहान की कुल उहिम लड़ही बजही। पनहरट पैदा कई देत हू, न खाए के आटत, न कुछ, एक लुगरी बितावत हू है। लेकिन लड़किया नाय रुकत हन तोहार, हमेशा ही पैदा पैदा करे हऊ। पढ़ाई लिखाई इतना महंगा, कुलिन सरकारी में भेजत हू, प्लेट लेब नाय भुलात हन तोहार लड़कियन, बस तम प्लेट नाय लइही, उहे खिचड़ा खाए पहुँच जइही। और दुरुस्ता करे आए हऊ, झगड़ा करे, पहिले ई बताई दे हमें। देख बहिनी, हम मोहे कही थे कौनो बात, पीठ पीछे बुराई नाय करी। हाँ। अब नेवर लगी जात है, यही अब हाँ केहू और रहत, यहीं से मीठ मीठ बतिया जात, होही पहुँचत तोहे गरियावे लागत, तब तोहे नीक लागत। आ नीक लागत, सहिए बोला सु, लेकिन लिमिट में बोला करा दीदी तनी। अरे का भवा, छोट बहिन समान है, उ चपकी गा का कतऊ बोले देखे कहाँ चपका। अरे त पीट के बहाई न उबू। उचित कहत ही, लड़किया बच्चा हिसाब से पैदा कराई। आजकल के महंगाई इतना देखत हऊ, सोना चांदी लाख पार बा, कहाँ से बियहबू? एक चना अंगूठी न देबू का? एक तो भगवान तोहरे बिटिये देत हन, 52 ठे छेड़ई भाई हऊ। एक एक दाम चट चट पैदा करत हऊ, रुक जा, बस करा। फोटो वोटो भेजू, लइके आऊ, देखावई ने। हाँ, चला ठीक बा है। आए के चर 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 कई चली गइन है। आए रहिन लड़किया देखई कि आए रहिन हमसे झगड़ा करई। आइन बड़ी। करे भौजी, त एक ठे लड़िका हम अभी नाय ढूंढ पावत हऊ। ई नाय कि बढ़िया लड़िका ढूंढी, पता नहीं का ढूंढत हइन है, समझे में नाय आवत है। एक ठे निहोरे के ननद बा, कम से कम ढंग का लड़िका ढूंढ ला। का छोटका, तू त गुलरी फूल भई हऊ है, देखाबई नाय कर तू। फुर्सत मिले तब न देखाई। बड़ी परेशान देखात हऊ। इनका भी तो लड़किया ढूंढी जाता है, दो लड़किया के फोटो देखाए चुके, लेकिन इनका पसंद ही ना आवत। का जानी कैसन इनका दे चाही। अरे तोहरे दीदी कहे रही लड़किया हेरे बिना ना, तो हम देखे है, रुक जा देखावत है फोटो। ला बिट्टी देखा। अरे बाप रे, एके जैसे लकवा मारे बा, आधी आए ना तो उड़ी जाए, जैसे दाना से भेंटइ नाई भवा बा एके। ई खुदइ नाई खाए बा त हमइ का खियाए? हला अपन मोबाइल। अरे बिट्टी, इतना नीक त बाहे, आई तनी छोटका तू देखा त। देखा त हई है, सही त बा है। आ जा, जब इन्हें पसंद ही नाई बा है, त हम सबे का करी? हाँ, तब का ना दीदी, हेरे रहे ना, कहत रहे उनके चुंडा में बार ही नाई बा, एकरे में त खूब बार बा है। हाँ, तब का ना, इतना निक लड़किया हेरे है तब आऊ। हाँ, का जानी कैसन इनका चाहे। तू लोग राहे द ढूंढे बिना, अब हमही ना दिया लेके ढूंढब, तोहे लोग के राहे द ढूंढे बिना, आऊ है बड़ी। अब बहिनी हम चलते, हमरे बड़ा काम बाटई है। हाँ, जा, जा, जा। आइन हा आग लगावे यहाँ। कैसे बोलत हू दीदी? आज तोहार चाची माई है ना जी, अच्छे से बोला कर, मुँह ऐंठ के बोलत हू। झोंक दे, झोंक दे ले जाए के, चाहे जैसे ही झोंक दे। तू लोग तो सोचत हऊ झोंकाई जाई हम। हाँ, हम सबे सोचत हई, इतना निक निक लड़किया हेरत है, तोहे पसंद ही नहीं आवत है। राहे द तू लोग, अब हम ही ढूंढब। कहत हाँ, जा है। ढूंढा अपन, ढूंढा ढूंढम करे हइन है। हाँ, बड़ी आइन है, छुछुन्नर अस लड़िका लियावत है, धई करिया, धई मोट, धई पातर, समझे में नाई आवत, हमें नाई पसंद बस। का रे भौजी? का? लड़कवा उड़किवा देखू एक्कौ कि नाही, ऐसे बैठी हऊ? हे बहिनी, तोहे लड़किया देखत देखत हमार जीव उबिया गया, हाथ जोड़त ही। अब तू खुदई देख के कइले जानू, हमई लागत है देश भर के बहेतुन जतना होई सबके देखाई दे फोटो, केहू बचा नाई ने। पातर देखावत है त कहत हऊ कुपोषित होई गे बा, सांवर बा त कलेड़वा कलेड़वा करे हऊ, मोट बा त कहत हऊ 9 महीना गाभिन बा। तोहे बिना का देखी, अब उहई एक्कई चीज बचा बा। ट्रेने में जाए खेरी, कवन ताली पीटत मिली जाए, जीव उबिवाई ले हऊ एकदम। कैसन भौजाई हईन, देखा इनके कैसे बोलत हईन। बियाह गवन एक्कई दइया होत है, ठोक बजाए के करब कि इनके मन का कइ लेबै। बड़ी आइन हमके बुद्धि बतावे है, ऐसे बढ़िया त हम करबै न करब। छुछुन्नर छुछुन्नर लड़किया देखावत हईन, कहत हईन शादी कइले, बियाह कइले। हमार माई नाई बे ना, ऐसे ही अघवई ही ये लोग। हे देखा, आज कढ़ी बनई ना आवा, चावल डाल देना। हाँ, पकौड़ी बनाई खूब निक के। कहो भौजी। का भा दीदी? लड़किया देखे बंद कइ दू का हमके बिना? चुपचाप होइ गई दुनहुन जनी। अरे जाए दे दीदी, तू ही रे, हम सोचत ही ना तोहर बियाह गवन ना करी, तोहई राखे रही, तोहू कहत रहू ना, तू सब चाहत हऊ भगाई दे क्या, भगाई दे क्या, इतनी निक नोहरे के ननद, सोचत ही का बियाह गवन कई के भगाई, इही रहा तू कि नाई छोटका? हाँ, तब का ने तोहे दिक्कत होत रहा है, कहत रहू हमार माई ना आइबा है, तू सभी खेदे पे लगी हऊ, तो इही रहा। हाँ। नाही भौजी, ये देखा, चाहे जैसन लड़का मिले ना, सदिया कइ दे, 30 साल को होइ गए, बुढ़ाई जब तब करबू का? नाही का, अबई करबू बे, लड़किया हऊ, 2-4 साल में देखब। अब तोहे चाहता गोर के रहे, चिट्टा रहे, मोट रहे, और ढेर मोटा न रहे, पातर रहे, ढेर पतरा न रहे, मीडियम में रहे, टाइम लागे ना, बहुत तरास के हेरे के पड़े, हेरा तहन मिल जात बताउब। अरे लड़किया बच्चा ना होवाउ का, बुढ़ाई जब तब होवाउ, बुढ़ाई के दइया? न होई लड़किया होवाल तब बियाह गवन करा। का कहत हऊ भौजी? अच्छा ई बतावा, जौन पतिलका लड़कवा दिखाए रहू, ओकर का भो, जौन एक लकौना मारे रहा? ओकर त बियाह होइ गया, मोटाइ गया बा। ओकरे दू ठे बेटवा बिटिया होइ गया हन, नगद के कमात धमाता, बनारस में फ्लैट लइ लेहे, अच्छे से जिंदगी जियता। का कहू? तब का, खूब निक मेहरारू पाए बा। अपना छितनी यस मोह ले हऊ चिपरी यस, अउ सोचत हू कि लड़किया मिले कोरियन त एतना न मिल पाए ना। अरे भौजी, ऐसे मत कहा। अच्छा, जौन एखे करिया के मोट के दिखाए रहू, ओकर का भवा? अरे कल्लेड़वा? हाँ। अरे ऊ त गोराई गवा, कन्नी के ऐसे बम्बई के परदेस रहे लग, उहो बियाह गवन होइ गया, ओकर त बिटिया तनी बड़ी होइ गई बा। अरे बाप रे। तब का? का कहू, जौन एखे और बगलिया वाली दिखाए रही, उनकर का भवा? उहई तरह पतिरका ना, उहुक त होइए बताए तौ। अच्छा। हाँ, एखे मोटका रहा, जौन हम देखा रहे, हमरे ओरी के रहा, उहुक बियाह गवन होइए। सरकारी नौकरी लग गओ, ओकर त पढ़त रहा ना ऊ। अरे बाप रे। हाँ। ए भौजी, अब चाहे जवन मिले ना, हमार सदिया कई दे, समझू कि नाही, चाहे जवन मिले, लंगड़ा, लूला, गूंगा सब। का कहू? का करी भौजी, जब सदिये नाय होता, तू लोग ढूंढे नाय पावत हऊ हा। हम जैसे सोचत रहे, मिलबे नाय करता, त जैसे मिले वैसे ही कई दे, का जब इतना नीक नीक लड़किया देखावत रहे, रच के संवरई रहा, इतना अच्छा कमात धमात रहत, करबई नाय केहू, एक मिला मोट रहा नाय करू, त तोहे चाहत रहा शाहरुख खान, सोचत रहू कार्तिक आर्यन से बियाह करबई, हीरो हेरत रहू। अब आज ई नौबत आई, अब कौनो मिलतई नाई एहन। अब तू 30 साल क होइ गया, उ लड़किया मिले त 35 साल का, कुल बुढ़ापा बुढ़ापा। अब आई गया उही पे लंगड़ लूच कुल चले आन्हर कोतर। ए भौजी, ताना मत मार, कहत त हई, चाहे बुढ़ापका मिले ना, उही से कई द, का करबू, करे त पड़बई करे तो ना। होइन कहाँ जवान रह गई, मुँह में कुल झुर्रा झुर्री है, गड्ढा होइ गया 52 जगह। अरे भौजी, ऐसे ही कहबू है? ऐसे ही कहबू है। हमरा उ सबे के एकदम दुआरे में गड्ढा होइ गया हेरत हेरत। हाँ, तब का ना, पड़ोसन का कहीं कहीं राखे हैं बुढ़वा। सब केतना ताना मारत, अब सब कहत है ना, इतना लेट होइ गया, 30 साल के होइ गए, नहीं में कौनो कमी, तबे बियाह गवन नाई होता। अब केहू मनता ही नाई, तोहार फोटो देखावत है तोही भाग जाता है। ए भौजी, अपने दिल के बात तोहई से कहब ना, कहत है कई दे, चाहे जैसा ही मिले, झोंक दे। अच्छा, एक मनई बा देखे रहे है, आए रहन आगे से, रची बार बड़ा बड़ा बा, थोड़ा पाकी गया बा, बुढ़ा गया, 35 साल का बा। हाँ, लड़किया नीक बा, गोर ओर बा, कमात धमात है, कई दे उहिस तब। कई दे। बोलत नाई, गूंगा हुआ है। चले ना? चल, अब कहत हऊ त कई दब, का करी, जब मिलतै नाई बे त कई दब बुढ़ाप कैसे? चल, आज देखिया बा। चल, ठीक बा, चला, दिखाई दूँ। चल रे, चल, हले धर, दिखाई ले, बियाह गवन कई दे नंदे का, नहीं त और बुढ़ाई जाई ही। चल। हे भैया, कई तक तू पढ़े लिखे हया? अरे भौजी, का पूछत हऊ पढ़ाई लिखाई? कहत है ना, जैसे हन वैसे सदिया कई दा हमार। अरे, तना जल्दिया ना पूछ पाछ ले कि ऐसे कई देबै। अरे, बहुत लेट होता भौजी, हम कुछ नाहीं जानी, चाहे जैसे हैं, लूला लंगड़ा, बोलत नाहीं, कुछ नाहीं करत हैं, लेकिन हमार सदिया कई दे। हाँ, ठीक बा, ठीक बा। केतना कमात है भैया तू? अरे, का कमाई पूछत हऊ? कहत त हई ना, हम सिलाई उलाई सीखे हई ना, उनके कमाए के खियाए देबै, तू टेंशन मत ले, शादी कर। आ गई हैं एकदम से। अरे, पूछब उचित बनत है, तोहे का बान्हि देब का? अब ना कहबू माई चली गई बा, त तू सबे हमें बान्हत हू, बझावत हू। का कही? गूंग हन, कहाँ से बोली ही? अरे, बहुत लेट होता भौजी, अब कई दे, चाहे गूंग रहे, चाहे जवान रहे। अरे, गूंग हन त का इशारा में त बताई, ऐसे ऐसे केतना कमाई थे, कई हजार। अच्छा, जा तोहे सही सही। कई भाई है भैया? जाए दे तू, कई भाई हैं, का हैं, का पूछत हऊ बार बार? कहत है जैसे हैं तैसे कई दे। त का चली जाऊ तब देखे भी ना, जब कुछ नाई पूछे आछे के रहत है। अरे मोरे मारी, तनी तोहरे जल्दी मारे बा, चला तोहरे जल्दी मारे बा, कोर्री होई गई हऊ, त बियाहवा कराई देत ही, लेकिन एक आध महीना त लगबे करे, अगले महीना में बियाह धराई देत ही भैया, ठीक? अगले महीने में इतना देर इंतजार ना कर पाउब, हमरे साथ जल्दी शादी करे बस, हम कुछ नहीं जानी। अरे त बहिनी, यही के यहाँ शादी करी, चलत ही अंदिर मंदिर में बतिया, पंडित उंडित ही सात फेरा लेवाउब, सेनुर भरी, तब न बियाह होए। ओकर जरूरत नाई बा, हे या सिंदूर ले है, भरवाई बा, समझू? ला भर दहो सिंदूर, ला भर द। ला भर द भैया, यही हो जाए, खर्चा बच गया। हाँ, भर दे। आओ, मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज। गजब पगला पान दैया नावत हो, गूंग बहिर हन तौने पे गचा गच मांग भरत हन। ई कुली बिना गूंगे बहिरे बहुत सहूर रहत है। तब का सोचू, हमार दुल्हवा पागल बा का? बहुत सरेख बा, समझू। हमार सबके तो जरूरत ही नाई, सोचे रहे गारी गाउब, मस्त से बियाह करब, बारात आए, तू तो टिकवाई लहू, तब का करबू? आवा हम ओहर बैठ जात ही, तू ओहर बैठे, अब तू यहीं रह का चलबू? हाँ, यहीं रहब अब हम। हाँ, ले अपन तू सब रह, गोड़ ओड़ धइले, भौजाई यही खुश रह, जा धरा हो। हाँ, खुश रह दुनो जने, जोड़वाई हो, तीन ठे संगई होई भगवान करई, उतलान रहीन हमार ननद, ला बैठत जा। अपन रह जा अच्छे से, आशीर्वाद बखोब ना, हम जात ही। ठीक बा, जा भौजी जा। हाँ, बाय। बाय, जा, जा, जा।